पढ़ाई दिया। अपने भाई का पटैती करिहैं, भाई का बराबरी करिहैं, हैं? जौन भाई करी घर की खातिर वही करिहैं। अरे, ई तो आही पराए बिटिया, पराए धन आही, हैं? आज हुए कल का ससुरे पठाई द्याबै, कौन जरूरत ज्यादा पढ़ावे लिखावे कइहाँ? इतना पढ़ाई लिखाई दीना बहुत हुआ, हमार गया ना करिहैं, हमार गया हमार बेटवा ही करी। देख लिहो काकी, हमरी अम्मा का सोच कही बीत का है। अरे, सब बिटिया पढ़ लिख के अपने ससुरे जाती हैं, और जब वक्त जरूरत परत तो बिटिया काम आवती है अम्मा, ऐसी बात नहीं ना। ए सुंदाना, ई तो सोच गलत है भाई। देखा, हैं? बेटवा बिटिया में कौन अंतर ना करे के चाही, जौन है पढ़ाई लिखाई दिया, इन्हों कहिया जतना माना मर्जी है, हैं? आज अपन पढ़ लिख लिया है, काल का कौनो अपन नौकरी चाकरी, अपन कौनो रोजगार खोल लिया है अपने ससुरे मइहाँ, हैं? काम आई उनकै। अरे बहिनी, काहे का हम वही बीच के घर में, गरीब गुरबन के घर में थ्वारे हमका बियाह करे का है? अच्छे घर में कर दिया भाई अपन, हैं? छुट्टी मिली, काहे कहिया इनका नौकरी चाकरी करे का पारी? अरे हर ससुराल वाले नौकरी चाकरी करौते हैं नहीं ना। लेकिन अम्मा, इतना हम पढ़े लिखे, सबसे ज्यादा क्लास में हम तेज रहे ना अम्मा, हमका नौकरी करे, पढ़ाई लिखाई करके आगे, हमका घर के चौके बर्तन में नहीं टाइम बितावे के अम्मा, हमार नौकरी करे मन लागत है। हे काकी, समझाए दिए ना हमरी अम्मा का, हमारा एडमिशन कराए दिए। काकी का समझाए दिया है? जौन हमका करे का, जौन अपनी मन मर्जी से करे का कि काकी समझाए दिया है, हैं? हमरे घर के मीरा मालकिन हम हन कि काकी हैं? अब बिटिया देख लिया, हमका समझाए दई तोहारी अम्मा कहिया। आए, यही बिटी बोलती है बहिनी, अब जौन कहे के रहा कहेन, तब बिटिया बेटवन में अंतर ना करे के चाही। हे बहिनी सुंदारा, हमरे घरे हमार दू ठई बिटिया है, एक ठई बेटवा, हम सबका बराबर समान कॉलेज, जौन है पढ़ाई एक स्कूल में, सबका बराबर प्राइवेट में बिटियन का पढ़ावा, प्राइवेट में बेटवनों को पढ़ावा, तो प्राइवेट में बिटियनों को पढ़ावा, कौनो अंतर नहीं करा बहिनी। हमका तो सरकारी स्कूल में हमारी अम्मा पढ़ाइस, अब भैया का प्राइवेट स्कूल में पढ़ाइस। हमारी किस्मत खराब है, बिटिया बनावे बेकार है। जाए जाए जा नहीं बहिन, मारो यहाँ कप घुमाए के। खड़े खड़े हियाँ बिना मतलब का आंसू फेंकी रही है। अरे इतना पढ़ाई लिखाई दीन, 12 पास कराई दीन, और का चाही तुमका? जाके अपन जना भैंसिन का चारा पानी कर दिया जाए। अब चारा पानी करके आ तो फिर घर के काम धंधा करवाए, निपाटावाए। जाइत है अम्मा, कौनो बात नहीं, जाइत है। बिटिया बेटवा में अंतर ना करे के चाहिए, हमार अम्मा का सोच को बदले। हे सुंदर, तोहार बिटिया तनी परेशान है पढ़ाई करे खातिर, पढ़ाई लिखाई दिया वहू कहिया, आगे चल के बिचारी कहिया जौन है ससुरे मइहाँ फिर कहाँ कहू सुनाई वाला है। एक नैहरे वाले रहत जौन सपना पूरा कर द्यात है बिटियन कहिया, नहीं तो बिटियन का बिचारिन का ना ससुरारी अपन घर रही जात, ना नैहर अपन घर रही जात है। पढ़ाई लिखाई दियो, ससुराल में कौन भरोसा, कहीं बीत रखें, कहीं बीत ना रखें आगे चल के। हिये जौन मइके मइहाँ नैहरे में अपन सपना, अपन ख्वाहिश पूरा कर लेती, बिटिया पूरा कर लेती, राज कर लेती हैं। कौन जरूरत है बहिनी इतना पढ़ावे लिखावे के? इतना कमासू तो लड़िका ढूंढ द्याबै अपन दुआर मुहार, ऊंचा दुआर मुहार ढूंढ द्याबै, हैं? कौन जरूरत है? अपन लड़िका अपन नौकरी चाकरी वाला रही, अपन रहिहैं आराम से। इनका कौन हुआ नौकरी चाकरी करे का है? चलो बहिनी, तुमका समझाए कौनो फायदा ही नहीं ना। ज्यादा दिन बहिनी हम बैठाए थ्वारे राखब? इका बाप रोजे फोन लगावत, रोजे कहत लड़िका देखा बियाह कर दे, 12 पास होई गई, 18-19 साल का लाग गई, 19 साल मइहाँ अपन बियाह या कर दी, अपन छुट्टी मिले। काहे का ज्यादा बैठाए राखी? हमारा बेटवा तो आखिर तैयार है। ले खा ले हरियरी, खा ले, हम जाई फिर अपन चौका बासन करी जाए। टोला मोहल्ला के हमारी जतनी सखिया सहेलरी रही पूरे गांव के, सबन का कॉलेज में एडमिशन होई गवा, खाली हमार छोड़, खाली हमारी ने अम्मा हमारे एडमिशन नहीं कराइस, नहीं हमारा पढ़े का मन रहा, सबसे क्लास में तेज रहेन हम पूरे स्कूल में, तबही ना हमारी अम्मा आगे हमका नहीं पढ़ाइस। हमार मन रहा कि हमहू एमए बीए पास करी, कौनो बात नहीं ना, शादी होई जाए तो अपने ससुराल से पूरा करब अपन सपना। हे भगवान, ससुराल वाले अच्छे मिल जाए खाली बस। फोन करके हमारी नंदरानी बतउबो नहीं भई कि हमरे बिटिया खातिन देखुआ भेजिन है। नहीं, नहीं, आपकी नंदरानी फोन लगौती रही, लेकिन फोन ही नहीं मिला। हाँ, हाँ, बच्ची, हमरे फोने मइहाँ बैटरी खराब है कई दिन से, त जौन है कहीं चार्ज होत है, कहीं नहीं चार्ज होत है। वैसे बच्ची, तुम जौन है लड़िका के को आई हो? ई जौन हमरे बगलिया बैठी हैं, ई हमरे देवर आई हैं, हम इनके भौजाई आई ना, हम अपन देवरानी द्याखे आन है। तब बहिनी, लड़िका का करत है? मने अतना तो कमाई लिए कि हमरी बिटिया कहिया अपन खवाए लई जाए, सब सिंगार पूरा कई लई जाए, और कौनो ज्यादा का जरूरत नहीं ना। अब बहिनी, एक बात और बताए देई, दान दहेज इतना ज्यादा हम न दई पउबे, काहे कि हमरे एक ठे लड़िका है, पूरा घर हमका थ्वारे कुड़ुक्की करे का है, हमारा बेटवा है भाई, पतवा हमका लावे का है, तब बिटियन के पाछे नहीं हमका बेच बिकिन जाए का है सब। चाची जी, आप वही के टेंशन न लियो, ठीक है, हम ज्यादा अमीरा मनई नहीं ना, लेकिन जौन है दान दहेज के कौनो मांग जांच नहीं ना है। बस ये अपनी लड़की के एक बार दिखाई दियो, ये दुई जने बातचीत कर लिए, अगर इनका दुई जनन का ठीक ठाक लागत, हमारे देवरऊ पढ़े लिखे हैं भाई, हाँ, ई काम बीकॉम सब करे हैं, अगर इनका ठीक ठाक लागत तो दुइ जने पसंदी पसंद कइ लिए अपन, फिर आगे बियाह का बात बढ़े। बिटिया, वो रितिया। का करी बहिनी, चारा पानी हमार बिटिया करे गए होई, वैसे कह रहे काम धंधा करिया, चारा पानी वानी करिया, तो वहीं अपन करे गए होई। कितना पढ़े हैं आपकी लड़की? ए बहिनी, 12 पास होई गई है, अब आगे नहीं पढ़ती हैं। काहे का आगे नहीं पढ़ती? कॉलेज में नाव नहीं लिखाए हो आप? कॉलेज वालेज में बहिनी नाव नहीं लिखावा है। अब अतना पढ़ाई लिखाई दीना 12, अब छुट्टी अपन जौन है, अब जौन करे को अपने ससुरे में करे जाए चाहे ना करे, इतना बिटियन का पढ़ाई दीना है, बिटिया अपन लायक होई गई, का करे कहीं। आपका कै लड़की कै लड़का है? एक्कै लड़की एक्कै लड़का है। तो आपके लड़का का करत है? लड़का हमारे बेटवा तो बहिनी कॉलेज में यहाँ पढ़त है। तो आप जब अपने बेटा का यहाँ कॉलेज में पढ़ाए तो बेटी को यहाँ पढ़ाए दिए के चाह रहा कि इनका पढ़ाई मन नहीं लागत रहा? नाही नाही, ऐसी कौनो बात नहीं ना। सबसे ज्यादा हमारे बिटिया सबसे ज्यादा नंबरन से पास होत रही, शुरू से फर्स्ट डिवीजन आवत रही, बहुत अच्छे अच्छे नंबर लावत रही हमारे बिटिया। लेकिन अब आगे नहीं विचार रहा पढ़ावे के, यहाँ बिटिया बेटवन का बराबरी कौन। अब बेटवा जौन है पढ़ लिख जइहें, नौकरी चाकरी करिहें, इनका कौन नौकरी चाकरी करे के रहा तो नहीं पढ़ावा। अच्छा ठीक, आप बिटिया का बुलाओ। का है अम्मा, काहे के बुलावत है? भैंसिवन का चारा देत रहे ना। हे बिटिया, तोहार देखुआ आए हैं, तोहार होए वाली जेठानी, तोहार जौन है कि वो लड़का है, देखो बात बात कही कर लियो, पसंद आवे तो फिर आगे बात बढ़े। पढ़े लिखे वो ई काम भी काम सब करे हैं। हे बच्ची, का नाम है? जी, हमार नाम रीता है। तो बहिनी देख लियो, हमार देवर राजा ही, अपन जौन पूछे पछवारे के होए, तुम एक दूसरे से दुई जने पूछ पछोर लियो। तुमहू देवर राजा जौन सवाल करे के होए कइ लियो। हमार कौनो सवाल नहीं रहा, बस एक यही सवाल रहा कि बियाहे के बाद का हमका जौन है कि कॉलेज वॉलेज करइहा, हमार आगे पढ़े के मन है। घर के काम धंधा हम बराबर करबे, लेकिन बस आगे पढ़े का हमार मन है। का बिना मतलब का बतकही करत री, हैं? अतना अच्छा रिश्ता आवा है, हाथ से निखारी जाई, हैं? तोरे बातन से ना मनई का मनहा करे को मिनहा कर दिए, हैं? पढ़ाई लिखाई को करवाई, ले जाए के मनई घर का चौका बर्तन रोटी करवावत है, और जब ना घर के भीतर राखत है, नई नई पतवाहन गई है कि कॉलेज पढ़ावत है। नाही, आप रोके कोशिश ना करो, बिल्कुल सही क्वेश्चन करिन है। हम जरूर पढ़ौबे इनका, कॉलेज आगे करौबे। जी बिल्कुल चाची, आप रोके कोशिश ना करो। हमार देवरानी अगर आगे पढ़ा चाहती हैं तो इनका जरूर पढ़ावा लिखावा जाई, काहे ना पढ़ावा लिखावा जाई। आप नहीं कॉलेज कराए हो, लेकिन हमरे घर में ये रीत नहीं रहे। जैका जौन मन हुए आगे करे, को रोके टोके वाला नहीं, हमरी सासू मम्मी भी नहीं रोकती हैं। अरे वाह, जही बीत का ससुराल चाहित रहन, वही बीत के लोग हैं सब जने। हमका ये रिश्ता मंजूर है। चलो फिर हमहू का ये रिश्ता मंजूर है। लियो देवरानी जी, 501 रुपया पकड़ा, अब रिश्ता एकदम पक्का होई गवा है समझो, बस शादी के तैयारी करत जाओ। चलो ठीक है चाची जी, फिर डेट वेट निखरवाए के अपन शादी की तैयारी करो। ठीक है, आपका जैसा सही लगे, लेकिन हम बताए दीना भाई, हमरे एक ठे लड़िका है, इतना दान दहेज वहेज हम ना दे पाउबे, काहे से कि भाई हमहू के अपने जौन है थोड़ा बहुत घर दुआर बचाए के रखे के है, जौन है सब बेच बिकिन के बिटिया के बियाहे में नहीं लगाए दिए के है, आखिर पतवाह खातिन त अपने कुछ बचावे का है। आप टेंशन ना लियो चाची, कौनो बात नहीं ना, दान दहेज के तो हम पंचे बातें नहीं करें, कुछ दहेज ना चाहिए, बस लड़की पसंद आएगी और कुछ ना चाहिए। हमार देवर राजा इतना कमाए ले आती कि जौन है आपकी लड़की का खुश रखी है। अरे वाह, मोटका कितनी अच्छी, कितनी सुंदर ये अपन देवरानी ढूंढ के लाए हैं। तो भाई अच्छी ना रही, हमार पतोहिया लाखों में एक बड़कई है, तो छोटकई न लाखों में एक रही। चलो गावत जा, परछन वरछन करत जा, दुलहिन उतर आई। धीरे धीरे पौआ धरा दुलहिनिया, धीरे धीरे पौआ धरा दुलहिनिया, पौआ धरत तोहरे ससुरु निहारे, पौआ धरत तोहरे ससुरु निहारे, पौआ धरत तोहरे ससुरु निहारे, ससुरु के लजिया बचायो दुलहिनिया, धीरे धीरे पौआ धरो दुलहिनिया, धीरे धीरे पौआ धरो दुलहिनिया, पौआ धरत तोहरे जेठ जी निहारे, पौआ धरत तोहरे जेठ जी निहारे, पौआ धरत तोहरा जेठ जी निहारे, पौआ धरत तोहरा जेठ जी निहारे, पौआ धरत तोहरा जेठ जी निहारे, जेठ जी के रहिया बेरायो दुलहिनिया, धीरे धीरे पौआ धरहो दुलहिनिया। हे बेटवा, तोहरे बहिनी के शादी भया भैया के साल होई गई, अब तोहरो बियाह कर दे बेटवा, आखिर हम कहाँ तक का बनौबै खवौबै? तोहरो अपन कॉलेज वालेज अपन एक साल का और रही गवा, पूरा करा करी सो। ठीक है अम्मा, शादी करवा रहा तो हम शादी करे के लिए तैयार हैं। आखिर कहाँ ले तो खाना पीना बनइहैं बुढ़ापी बियार अपन जौन है, तोहूँ कहीं अपन सहारा होइ जाए। बस बेटा बस, हम यहै सुनवारे रहन तोहरे मुँह से। बस अब हाँ कर दिहे, तोहर बुआ बियाह कई लड़की लगाए हैं, चट्ट मंगनी पट बियाह करब। हाँ ठीक है बेटवा, हमार पतोहिया आ जाए, घर दुआर संभारी लिए। हाँ, अउ का करे का, बिटिया अब हमारी चली गई है, अब बस हमार पतोहिया आवे, अपन घर बसावे, हमार सेवा पानी करे। चलो ठीक है अम्मा, यह खुशखबरी जौन है कि बहनिवा का दइ दे रितिया कइहाँ। रहि जा बेटवा, अब रितिया कइहाँ खुशखबरी ना दे, पहिले लड़की वड़की तो पसंद कइ ले। चल चली तोहरे बुआ किहाँ, देख देखवई कर ले, सुन लिए। हाँ, हुए है लड़की तोहरे बुआ किहाँ, अपन पसंदी पसंद होइ जाए तो फिर आगे बात बढ़े, डेट वेट पक्की कर लीन जाए तो तोहरे बहनिवा का फिर बताई। सासू अम्मा, अब की धानन का लगवही जन मजूरन से करवइहा कि हूड़े पर का करवइहा? ए बड़की पतोहिया, सोचत रहे कि चलो अब नईकी दुलहिनी आइ गई है, एक साल होइ गए के बियाहे के, तो सोचित रहन कि अब धान वान लगावे तोहरे साथे जाई, तो अब की हूड़न पर का लागी जइहैं, का करे कइहाँ जन मजूर डारे जइहैं, लेकिन अब इनका पढ़ाई वढ़ाई करत है तो अच्छा नहीं लागत, काहे पढ़ी लिखि लिए दियो। हाँ सासू अम्मा, वहै तो हमहू सोचित है। अब देखो छोटकी जौन है पढ़त लिखत है, अब इनका कॉलेज वालेज चली रहा, अब कहाँ डिस्टर्ब करा जाए। नाही सासू मम्मी, ऐसी कौनो बात नहीं न। देखो पढ़ाई लिखाई भी कर रहे हैं, लेकिन हम काम धंधा के इनकार थोड़े करे हैं ना। आए कॉलेज वालेज कर रहे हैं, अपन पढ़ाई हम पूरा कर रहे हैं, आगे चल के हम जौन है कि टीचर का जौन है कि कोर्स करबे, लेकिन सासू मम्मी हम जौन है कामो करबे। हमरे वजह से ई ना सोचो कि जौन है पढ़ाई लिखाई कर रहे हैं तो हम खेती बाड़ी काम ना करबे कि घर के काम ना करबे, सब करबे। जौन जेठानी दीदी करिहैं हम साथे साथे करवउबे। अगर आपका लग रहा धान वान लगवावे कहिया कि हम ना कही तो ऐसा कुछ नहीं, हम अपने मायके में यहाँ हम धान लगाइत रहन तो हियाँ ना लगउबे, काहे ना लगउबे? धान लगउबे, और काहे का मंजूरी धतूरी करे के दिए कौन जरूरत है? हूड़े पर का लगवावा जाई, काहे नहीं जेठानी दीदी? पढ़ाई लिखाई तो हम अपने टाइम निकाल के हम कर लियावा करबे संझा सुबेरे। अरे वाह, पतोहिया का विचार सोच बहुत अच्छा है। हम तो सोचेन कि चलो डिस्टर्ब ना करी, अपन पढ़ी लिखी रही तो पढ़ाई लिखाई अपन। जब आप लोगन के सोच इतनी अच्छी है सासू मम्मी, जेठानी जी के इतनी अच्छी सोच है, तो हम काहे के यहाँ पीछे हटी? ऐं? जब आप लोग हमार भरपूर साथ दे रहे हमें पढ़ाई लिखाई में है, तो का हम घर के काम धंधा में कौनो हेल्प में साथ न दई? बिल्कुल साथ देबे। इतना अच्छा हमका ससुराल मिला है, हम तो धन्य हो गए इतना अच्छा ससुराल पाए के। तो हम अपन धर्म कर्तव्य अपन जौन है निभावे से पीछे थोड़े हटबे। देख लिहे सासू अम्मा, कितनी अच्छी छोटकी का जौन है कि सोच है, एक पढ़ी लिखी जौन है होई के कितनी अच्छी संस्कारिक बातें कर रही। दिल में कुछ अरमां सजा के आ गई, सासू जी अंगना आपके आ गई, सासू जी अंगना आपके आ गई। हो दिल में कुछ अरमां सजा के आ गई, सासू जी अंगना आपके आ नइकी दुलहिन कितना अच्छा गाना गाइसि। हाँ छोटकऊ, कितना अच्छा गाना गायो हो तुम। एकदम दिल खुश होइगा। हेलो, हाँ बिटिया, अउ सब हाल चाल ठीक है? हाँ अम्मा, सब हाल चाल ठीक है। अउ सुनाओ, सब ठीक है हुआँ? हे बिटिया, एक खुशखबरी है, तोहार भैया का बियाह तय होई गवा है। अरे वाह, ई तो बहुत अच्छी बात है, भैया का बधाई हुए बहुत बहुत। हे बिटिया, यही महीना में यहाँ 9 तारीख का बियाह रखवाए दीन गवा है। आगे से आगे चली आए बिटिया, यहाँ काम धंधा का बहुत जरूरत है। उ का है ना बिटिया, कहू करे धरे वाला नहीं ना, एक तुमहिन त सहारा है, त जौन है अपनी सास से बात कराई दिया, कम से कम 15 दिन पहिले से यहाँ पठाई दिया। चलो ठीक है अम्मा, हम बात कराइत है। सासू मम्मी, लियो अम्मा का फोन आवा है, बात करिहैं। हेलो समधिन, राम राम समधिन। समधिन, बहुत जरूरी बात करे के रही है। बताओ समधिन। समधिन, हम का कहित रहेन, हमरे बेटवा का बियाह तय होइगा, हमरे बिटिया का 15 रोज पहिले से पठाई दिया, 9 तारीख का बियाह बना है। त बिटिया हमार चली आए त तनिक दाल वाल दरवाए दइया, चाउर और पछरवाए दइया, गोहूँ वहूँ धोवाए दइया। आखिर हमरे बिटिया के अलावा को है करे वाला? अब पतोहिया त अब है नहीं ना, पतोहिया का बियाह है, त यही खातिर समधिन फोन करा रहा है। अरे समधिन, कैसी बात करतू है? एक बिटिया तो है जौन अपने घर में काम आवत है, हैं? शादी बियाह में सबसे पहिले बिटिया बहिनी न पहुँचे तो कैसे होई जाए काम धंधा? बिल्कुल लई जइहैं, आनि के पठाई दिहा जौन है इनका भैया का। ठीक है समधिन, बस यही बात करे के रही, अउ तुम सब जने आवत जायो फिर। हाँ हाँ ठीक है समधिन, काहे ना उबे, अपने घर का ही बात आए। हे दीदी, तुमहू चले, सब जने चले ना। सासू मम्मी, तुमहू चले, सब जने 15 रोज पहिले से चले हमरे साथे। नहीं नहीं पतोहिया, देख तोरे घर का बियाह है, पहिले तो जा काम धंधा धंधा करवा जाए, आ फिर वही के बाद जौन है कि बियाह के 4-5 रोज पहिले से हम जौन है तोहार जेठान दोनों जनी आउबे। चलो ठीक है सासू मम्मी, काल भैया के बुलाई ले, फिर हम चली जाई। हमका तो बड़ी खुशी होई रे कि हमार भैया का बियाह तय होइगा। अरे खुशी ना होई, भैया का बियाह तय होइगा। आए, भौजी आवे वाली है तोहार। बिटिया का बियाह में तो ज्यादा नहीं खवाएन रहेन, लेकिन बेटवा का बियाह में बारह भोज करब। हाँ, हमार नए नोखे के पतोहिया आई की 3 कुंटल बोरा गोहूँ निखरवाए लीना है। बस हमार बिटिया उता वही कह दे धोए धाए के इनका झुरवाए ले, अब घाम हवे, फिर वही की बाद काल से लग्गा लगवाए दे चाउर पछरवावे का। अम्मा नमस्ते। अरे वाह बिटिया रितिया, ठीक करे तो चली आई, दे तोर भैया का बियाह तय होई गवा है। देख 3-3 कुंटल बोरा गोहूँ निखरवाए लीना है। अब बस बैग वैग धर वैसी जल्दी से, आ जल्दी से चल महतारी बिटिया मिलके धोआए लीन जा, फैलाए दीन जा, अब घाम झुराए जइहैं। ये बिटिया पूरे गौवा का न्योता दिहेन, आ पूरे रिश्तेदार गाँव जवार केहू छूट नहीं, बारह भोज करे के तोरे भैया का बियाह में। हाँ, तोर बियाह तो ऐसन कर दीना रहे हल्का फुल्का, लेकिन तोरे भैया का बियाह बहुत बड़ा करे का है। आखिर हमारी अकेली पतवा है, घर के रानी बने वाली है। हाँ हाँ अम्मा, उ तो ठीक है। अम्मा थोड़ा सौताए ले, फिर वही की बाद ही करी थे। अरे बिटिया, का सौताए कइहाँ है? अरे अम्मा, अब तोहार बिटिया आई है ससुराल से, तई पानी पत्ता तो पूछ लियो। का पानी पत्ता पूछ ले बिटिया? आए कौनो हियाँ मेहमान थोड़े आई घर की, आए बिटिया तो आयो। चलो अच्छा ठीक है, जैसे अम्मा कहा तुम। बस बिटिया जल्दी से आज गोहूँ धोवाए ले, काल मेहरियन का बोलवाए के चाउर पछरवाए लीन जाए। अब परहूँ तो जौन है कि चना का दाल मंगाए दीना है, जौन है कि जाते मइहाँ पिसवाए ले, बेसन होई जाए। अरे ठीक है अम्मा, थहाई लियो, सब होई जाए, टेंशन काहे लेतू है? आखिर 15 दिन पहिले से आए गए न, बियाह के तैयारी करवाए तो होई न जाई बियाह। मेरी नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो, धीरे बहो मैया धीरे बहो, मेरी नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। ए सासू अम्मा, खाना खाए लिया, खाना खाए के फिर चली दुई जने तैयारी बनाई। आखिर जौन छोटका का भैया का बियाह है, आज आए बारात जाई। तोहू खाए ले पतोहिया, फिर चला जा दुई जनी सास पतोह है। अब बेटवा से कह दिया, अबे ड्यूटी उटी करके वैसे नहीं आई जाइसु। हाँ सासू अम्मा, बड़कउओ कहत रहे कि हम कामे पर से वैसे नहीं आ जाबे, और छोटकउओ कह के गए कि भौजी तुम पंचे चले, हम वैसे नहीं आई जाब। तो फिर पतोहिया ले आ खाना, तोहू खाए ले आए साथे बैठ के, फिर चला जाए। छोटकी तो सब तैयारी कर लिहिस होई अपने मइके मइहाँ। काल फोन करके हाल चाल लीना रहा तो कहते रहे, "दीदी, गोहूँ धोए लीना है, चाउर पछोर दीना है, जौन है चना का मतलब दाल उनकी अम्मा मंगाए रही, धरे रही हुई है, चना वना भए हुई है खेते में, तो बेसन वेसन पिसवाए लीना है, मतलब जाते मइहाँ सब काम मतलब कुली अकेले करवाए लीना, कर लीना है, कौनो दिक्कत ही नहीं ना है।" नहीं तो हम तो कहित रहेन कि छोटका 5 रोज पहिले से चली आई, 5 रोज पहिले फोन करा रहा है, कहिन, "नाही दीदी, परेशान ना हुआ, तुम चली आई है तो सासू अम्मा को ध्यान रखी, आ हुआँ गैया है, आ गैयन का चारा पानी करे के परी, सब जने ड्यूटी चले जा, तुम हुआँ का देखा, हम हियाँ संभाल ले आब।" चलो ठीक है, देवरानी जेठानी दुई जनी यही बीत हिले मिले रहा तो कितना अच्छा लागत है। चलो अच्छा, ले आओ खाना, बैठ के खाए लिया, फिर चला जाए। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, तुम खाओ, अबे हम खाइ लेब, पहिले देखी थोड़ा गैया कइहाँ पानी पियाइ देई तो फिर खाई। चल ठीक है पतोहिया। नाहीं, नाहीं, हम ऐसे ना जौन है घर के अंदर गृह प्रवेश होए द्याब, हाँ। परीक्षा निकल लिहिन अम्मा, कौनो बात नहीं है। हम नंद आइन भौजाई, हाँ। कौनो गरु गरु निशानी नेग चार दिए का परी, ऐसे कैसे हम अंदर प्रवेश होए दई? अकेल तुहारी हम नंद है ना, रोज रोज थोड़े बियाह होई। बिल्कुल हमार देवरानी अकेल नंद है भाई, भौजाई आयो, और नेग चार गरु गरु दियत जा हमारी जौन है देवरानी कइहाँ। का रितिया, तोरे समझ में नहीं आवत है? जब हमारी पतोहिया नहीं कुछ दियावा चाहत है, कौनो निशानी नहीं वही के लगई, तो रस्ता छोड़ जाए दे हमारी पतोहिया कइहाँ। इतना जौन है थकी के आई है बियाह करके, तो थकी के रात भर बैठे बैठे मड़ाई के नीचे थकी गई, आराम करे दे जाए के। नाही, नाही अम्मा, आज तो हम हटब ना। देखो हमका जाए दियो नंदरानी, हमरे लगे कुछ नहीं, ठीक है? निशानी उशानी हमरे लगे नहीं ना, और हमका हियाँ से जाए दियो, बस बहुत होई गवा। अरे भाई, जौन नेग चार आए, रसम रिवाज आए, उ तो निभावइन का पारी। अरे कुछ नहीं, हलुक पातर नहीं कुछ है तो पैसे कौड़ी दिया भाई। का पैसा कौड़ी दिए? अपन ले लिया है 10-11 रुपया, होई जाई अपन नेग चार। का अम्मा, कैसे बात करत हो? 10-11 रुपया नेग चार को दिया था आजकल। ठीक है, हमका वह न चाहिए। जा भौजी जा, बस ही हम तो खड़ी होई गए ना, जौन रसम रिवाज आए रही, हमका पैसा कौड़िन के नेग चार का नहीं भूख है। जा, जा अम्मा, जाए दे अपनी पतोहिया का। हाँ, जाए ना हमारी पतोहिया और का। नहीं तो रस्ता घेरे खड़ी तहिनेन से, ऐसन बिचारी परेशान है वही मइहाँ, आ 4 घंटा रस्ता घेरे खड़ी, नेग चार, नेग चार लिया है। का अम्मा, हमारा तना अधिकार नहीं रही गवा अब, हैं? बियाह हुए के 15 दिन पहिले से हमका बोलायो काम धंधा करवावे खातिर, हैं? कुल अकेले करा धरा, हैं? गेहूं धोआवा, चाउर पछुआरा, दाल पीसा, कुल अकेले घर लीपा पोता, पूरा तैयारी करवावा बियाहे के। इतना अधिकार नहीं नेग चार मांगे का हमार रही गा। सही बात समधिन, आज हमारी पतोह का अपमान करे, मने हमार अपमान करे तुम। चलो भागा, रस्ता छोड़ा, जा बहिनी होरी। अपमान सपमान, हमारी पतोहिया तनी देर से बिचारी वही मइहाँ खड़ी, वही मइहाँ बिचारी वही में घमान जात है। आ, आ, आ पतोहिया, आ घर के अंदर भीतरे बैठे, चलो हमारी पतोहिया अकेली वही मइहाँ घमान जात है। देख लिहा बहिनी होरी, शुरू से ई घर में अपमाने अपमान होत है बिटिया कइहाँ। अबे स्टोरी बहुत अधूरी है। आ जौन है कि कैसी लग रही आप लोग जरूर बतावत जाए। पार्ट 1 है और पार्ट 2 आप लोगन का चाहिए तो अबे पूरी स्टोरी नहीं न है इमा कंप्लीट भई, जरूर बतावत जाए। तो हम ई खातिर आधे पर रोक दीना, जौन काल वाली वीडियो में भैया बहिनी लोग प्यारे प्यारे दर्शक कमेंट करिन है बहुत अच्छे अच्छे, हम सभी के नाम ले लिया जाई। और पार्ट 2 में यहाँ जौन है कि बहुत इंटरेस्टिंग है, तो आप सभी लोग पार्ट 2 के लिए लिखा जाओ फटाफट। तो सभी दर्शक अपने अपने नाम सुनत जाओ। सबसे पहला कमेंट प्यारा कमेंट है रूपाली गुप्ता बहिनी का, लिखिन है, पूरे यूट्यूब में कितने भी लोग कॉपी करके कहानियाँ बनाते हैं, बट कोई बराबरी नहीं कर पाता। आपका फर्स्ट और सबसे अच्छा चैनल है, बहुत ओल्ड सब्सक्राइबर हूँ। और लिखिन है कि डिफरेंट, आगे लिखिन है, डिफरेंट कंटेंट होते हैं आपके, बहुत मस्त। तो रूपाली गुप्ता बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और सबसे ओल्ड सब्सक्राइबर हो, वही के लिए भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। सबसे पुरानी सब्सक्राइबर हो और तब से जुड़ी हो जब से हमारा चैनल है, तो बहुत अच्छा लगा है कि आप तब से जुड़ी हो। बहुत बहुत दिल से आपको धन्यवाद। आपका कमेंट बहुत प्यारा रहा है, तो आपका कमेंट भी हम पिन कर दिया रहा है। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन, आज का वीडियो बहुत अच्छा लगा हमको। बहुत बहुत दिल से धन्यवाद सरनजीत जाटव भैया जी। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है कि बड़ी चालाक हैं दोनों, मस्त स्टोरी दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहिनी आपको। अगला कमेंट है मोती राम भैया का, लिखिन है, आपका वीडियो बहुत पसंद आता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है, बहुत ही प्यारा वीडियो जिज्जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इस्लामिक भैया का, लिखिन है, बहुत अच्छा गाना तीनों जने गाई हैं, बहुत अच्छा। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है, छोटका ने बड़ा जोरदार गीत गाया, चंपा चमेली आ गई, अब मजा आएगा, जैसी करनी वैसी भरनी। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। बीच बीच में चंपा चमेली की भी स्टोरी दिखाई जाएगी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है संजय मौर्य भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है आयु भैया का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो मोटका जीजी, बहुत अच्छी लगती है आपकी वीडियो और बहुत अच्छी लगती है, हम लोग रोज आपकी वीडियो का इंतजार करते हैं और तीनों बहुओं में सबसे अच्छी दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आयु की फैमिली और आयु को बहुत बहुत दिल से धन्यवाद कि आप सभी लोग इंतजार करते हैं। बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है दुर्गा प्रसाद भैया का, लिखिन है, आप इतना भी अच्छा कंटेंट बनाते हैं, कहानियाँ कहाँ से बना पाती हैं? मैंने जितने भी ऐसे कॉमेडी देखे हैं, ज़्यादा इंटरेस्ट नहीं था, पर आप सारे लोगों के टॉपिक पर कहानियाँ बनाते हो, कहानियाँ बनाते हो और आपकी जो अपने आप से बनाते हो ना, वह भी आप ही कहानी बहुत अच्छी होती है, इसलिए आप मेरे फेवरेट हो। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद दुर्गा प्रसाद भैया जी आपको, और बहुत प्यारा कमेंट है, बहुत बड़ा भी कमेंट है, बहुत अच्छा लगा पढ़ के कि आपको हमारी कहानी, हमारी टॉपिक पसंद आती है। तो यही इतना मोटिवेशन जब भरा आप सभी लोगन का जो कमेंट रहत है तो बहुत अच्छा लागत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रक्षा सिंह का, लिखिन है कि राधे राधे जीजी, वेरी नाइस स्टोरी और तीनों घर का लोकेशन बहुत अच्छा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको कि बहुत पसंद आया है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है दीदी भूत वाला वीडियो बनाओ। जी बिल्कुल बनाएंगे, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है दीपा राय का, लिखिन है बहुत बढ़िया वीडियो बड़की जीजी, मंझिला एंड छोटका की हालत पर बहुत हंसी आती है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद दीपा राय बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है गीता देवी बहनी का, लिखिन है बहुत मस्त वीडियो है दीदी, जहाँ आपका प्रेम हो वहाँ मंझिला और छोटका बहन कैसे रह सकती हैं साथ, लेकिन अपने फर्ज और कर्तव्य से दोनों बहनों को नहीं मुकरना चाहिए। जय श्री राम। और लिखिन है पूरी टीम को। तो जय श्री राम बहनी, आपको भी गीता देवी बहनी, बहुत प्यारा कमेंट रहा है, एकदम सही बात कहे हो है और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है हरिओम भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मोमिना बहनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, मेरा भी नाम ले लेना, मोमिना मुंबई से। मोमिना बहनी आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद, मुंबई से हैं बहनी और बहुत प्यारा कमेंट भी करती हैं हर वीडियो में, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इस्लामिक भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है कुसुम श्रीवास्तव बहनी का, लिखिन है बहुत अच्छी कहानी थी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मीनू देवी बहनी का, लिखिन है मीनू सिंह दिल्ली से, मजा आ गया ललका जीजी मोटका जीजी, आप लोग बहुत अच्छा वीडियो बनाते हो, देखकर मुझे मजा आता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू सिंह बहनी आपको। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा बहनी का, लिखिन है जय सिया राम बड़की जीजी, चंपा चमेली के आ जाने से स्टोरी और भी ज्यादा खूबसूरत हो गई है और बहुत ही अच्छी लगी हमको। वैसे तो स्टोरी बहुत आती हैं जीजी, लेकिन जितनी सुंदर स्टोरी, आगे क्या लिखती हैं ये कि जितनी सुंदर स्टोरी, स्टोरी बहुत सारी आती हैं, लेकिन जितनी सुंदर स्टोरी दिव्या आरबीएल चैनल की आती है उतना कोई भी नहीं रहती है। सच में आप लोग बहुत मेहनत करते हो जीजी। अट्टू गुड, जय श्री सियाराम, सॉरी, जय सियाराम, जय सियाराम प्रीति देवी शर्मा बहनी। और बहुत प्यारा कमेंट, बहुत बड़ा कमेंट रहा है आपका, बहुत अच्छा लगा है पढ़ के और बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत मोटिवेशन से भरा कमेंट है आपका। ऐसे कमेंट आप सभी लोग करत हो तो दिल एकदम गदगद हो जात है, मोटिवेशन से हमार दिल दिमाग सब भर जात है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पुष्पा श्री बहनी का, लिखिन है फाइनली चंपा चमेली का वीडियो आ गया। मैं बहुत दिन से वेट कर रही थी चंपा चमेली की वीडियो का, बहुत मजा आ गया वीडियो देखकर, मस्त। बहुत बहुत दिल से धन्यवाद पुष्पा श्री बहनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है फिर से राशि बहनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। साधना मिश्रा बहनी आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है गाना बहुत अच्छा है दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पूजा चौधरी बहनी का, लिखिन है पूजा चौधरी बस्ती यूपी, बहुत बहुत अच्छा वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद पूजा चौधरी बहनी आपको। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहनी का, लिखिन है आपकी वीडियो इतनी अच्छी होती है कि मुझे लगता है कि रात दिन आप बड़े यूट्यूबर बनोगे, एक दिन आप बड़े यूट्यूबर बनेंगी। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है और बहुत मोटिवेशन से भरा आपका कमेंट है किरण सिंह बहनी, और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुनीता सिंह बहनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपको। अगला कमेंट है पूजा चौधरी बहनी का, लिखिन है गर्मी की छुट्टी में सभी के घरों का यही हाल है। सही कहे बहनी, बिल्कुल सही, बहुत बहुत दिल से धन्यवाद पूजा चौधरी बहनी आपको। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है दीदी डीपी चेंज कर दो। देखते हैं, अगर सभी की राय होगी तो जरूर चेंज करेंगे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पिंकी यादव बहनी का, लिखिन है मस्त वीडियो बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इशिका शर्मा बहनी का, लिखिन है बात तो सही है जीजी, गर्मी में मेहमान आते हैं तो हालत खराब हो जाती है। वैसे तो मेरे घर में एसी है लेकिन काम एसी लेके नहीं कर सकते, बट हालत खराब हो जाती। बहुत बहुत दिल से धन्यवाद। सही एकदम कहे बहनी, सभी जगह थोड़ी ना एसी लगा होता है, किचन में भी नहीं लगा होता है और जा जाके सभी जगह एसी भी नहीं ले जा सकते। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है चंपा चमेली आ गई, तुम पंचन का देख के खुशी हुई, महीना भर रहे ना। एकदम सही सलाह दिहो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप तो मजा लिए के लिए आगे रहतू है और बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो दीदी जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है विष्णु पुरिया के नाम से भैया जी, लिखिन है, वेरी नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पिंकी यादव बहिनी का, लिखिन है, एक नंबर वीडियो बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, पति ही नहीं बैठा के खिलाते तो सासू माँ की कोई बात ही अलग है। सही कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है कुणाल भैया का, लिखिन है, कुणाल, तनुष्का और तनीषा, प्रिया, वसिका पुरी फैमिली के तरफ से बहुत अच्छी वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल फैमिली मेंबर्स को, और बहुत अच्छा लगा कि आप सभी लोग वीडियो देखते हैं। बहुत प्यारा कमेंट है आप सभी लोग का, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी के, लिखिन, अमिया का अचार बनवा लो चंपा चमेली बहिनी। एकदम सही कहे बहिनी, जरूर बनवइहैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शिवा सिंह भैया का, लिखिन है, बहुत बढ़िया। बहुत बहुत दिल से धन्यवाद शिवा सिंह भैया आपको। अगला कमेंट है राजकुमारी बहिनी का, लिखिन है कि इसे कहते हैं जैसे को तैसा। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट फिर से मोतीराम भैया का है, लिखिन है, वीडियो अच्छा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रियाज आलम का, लिखिन है, ये बल्ला कहाँ से आ जाता है दीदी? बहुत बहुत दिल से धन्यवाद, ये बल्ला आ ही जाता है अचानक। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अनुराधा देवी का, लिखिन है, नाइस स्टोरी जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पवन गोस्वामी जी का, लिखिन है, वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, लिखिन है, वेरी नाइस वीडियो अयोध्या। बहुत बहुत दिल से धन्यवाद ऑल फैमिली मेंबर्स को। अगला कमेंट है विनीता जोशी बहिनी का, लिखिन है, माँ हमें खिला पिला के पाल पोस के इतना बड़ा करती है और हम 4 दिन भी अपने माता पिता को नहीं खिला सकते, ये कड़वा सच है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। सही कहे बहिनी विनीता जोशी बहिनी, एकदम बात सही है और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पिंकी यादव बहिनी का, लिखिन है, चंपा चमेली आ गई। जी बहिनी आ गई हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पुष्पा यादव बहिनी का, लिखिन है, कल वाले ब्लॉग में आंगन में बैठे चार गुइया गीत पूरा गाना हमें सुनना है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको बहिनी, जरूर हम सुनाएंगे कल वाली पार्ट 2 वाली वीडियो में। आपकी बात का हम जरूर ध्यान रखेंगे पुष्पा यादव बहिनी, जरूर सुनाएंगे। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है धीरेंद्र सिंह भैया का, लिखिन है, I love your videos। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको इतना प्यार देने के लिए। अगला कमेंट है it's mafia girl का, लिखिन है, मैं आपकी सारी वीडियो देख ली हूँ, लेकिन लिखिन है, बहुत अच्छी लगती है, मैं उन्हें रिपीट करके देखती हूँ, एडिक्शन हो गया है मुझे आपकी वीडियो का। फिर आगे ये लिखती हैं बहन जी कि एडिक्शन हो गया है मुझे आपकी वीडियो का, और लिखिन है, अब तो बस आपकी ही वीडियो पसंद आती हैं। You make the best content, I love your videos। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, और बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट, बहुत मोटिवेशन से भरा कमेंट आप लिखे हो, तो बहुत अच्छा लगा आपका कमेंट पढ़ के। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रीना पांडे बहिनी का, लिखिन है, छुटकी और मंझली अपनी बेइज्जती खुद करवाती हैं। रीना पांडे मुंबई से। बहुत बहुत दिल से धन्यवाद रीना पांडे बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, ये करती हैं मायके में आके रोटी बनाने को लेकर, जब तब जाती हैं यही करती हैं, लौट आती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद, एकदम सही कहे अपर्णा बहिनी वाजपेयी। और फिर से एक अपर्णा बहिनी वाजपेयी का कमेंट है, लिखिन है कि खूब तंग करना दोनों को, छुटका मंझला को। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको, सलाह दिए रहो चंपा चमेली बहिनी कि आप तो मजे लेने के लिए तैयार ही हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद वैसे बहिनी आपको। अगला कमेंट है फिर से राम रूप भैया का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। यही के साथ जौन काल वाली वीडियो में भैया बहिनी लोग प्यारे प्यारे कमेंट करिन है, उन सभी के नाम ले लिए गए हैं और बहुत प्यारे प्यारे, बहुत मोटिवेशन से भरे आप सभी लोग कमेंट करे हैं और बहुत बहुत दिल से फिर से सभी का धन्यवाद। जौन भैया बहिनी नहीं भी कमेंट कर पावत हैं किसी कारणवश, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। यही के साथ बहिनी होरी, अगर आप सभी लोगन का पार्ट 2 चाहिए तो जल्दी जल्दी फटाफट आप सभी लोग कमेंट करत जाओ और कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियत जाओ। और वीडियो भी देखत देखत आप सभी लोग वीडियो का लाइक कर दीन करो और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर आप सभी लोग सब्सक्राइब कर दीन करो। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट पार्ट 2 में, तब तक के लिए दे जाओ इजाजत बहिनी भैया लोग। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।